बनवारी भैया, एक बात सोचत रहन, सोची थी सब अवगुण छोड़ के चला जाई तीर्थ यात्रा पर, माइन बाप का तारि आई। का बताई, एक तो महंगाई बहुत ज्यादा है, रुपया पैसा का कुछ कमी चलत ही, और दूसरे अपने आदत से परेशान ही। मेहरुआ तो हमार रोजे झगड़ा करत है कि चलते ना है, चला घूम आई, यही बहाने बूढ़ो बुढ़ऊ तारि आई। लेकिन हम रोज कुछ न कुछ कहि के बहाना कइ देई थी। अब एकइ मेन कारण है, अपने अवगुने की वजह से हम ना जावा चाही। बड़ा जीव दुखी है। सोची थी कि अपना तो हमार जीव ना कहत है करे का पुण्य का काम, एक ठी मेहरारू हमार हमरन जाति ना करे पउत है। भाई, यह सोच सोच के परेशान हो जाई। मने तोहार बात सुन के हम ई अनुमान लगावत ही कि लंगूर के हाथ मा अंगूर कैसे लाग गा। तोहरे जैसे पापी के साथे इतना पुण्यात्मा लड़की के शादी कैसे होई गई? बतावा, उ बेचारी कुल जगह जावा चाहत है, पुण्य का काम करा चाहत। एक तू आहा, पहिले महंगाई देखत हो और दूसरे अपने अवगुण के वजह से नशा पानी खातिर ना जावा चाहते हो। वह बतिये है भाई, वह बतिये है। एक तो हम ओकरे गोड़े क धोवन ना ही, अतनी सुंदर सजुग है, सरियारी घर पूरा संभारे है। और दूसर कहीं ओकरे सोच जोन है ना, बहुत अच्छी है। ओके सोच जोन आहे, वहू के सोच के गोड़वो के धोवन हम ना यही। ओके हमार कहूँ बराबरी ना है। पता ना बेचारी कहाँ करम किस्मत फूट रही, हमरे साथे बियाह होइगा। का कहब्या, लड़कियन का करम किस्मत पर आधारित होत है, लेकिन तोहार कौनो करम किस्मत ना है। तोहार कौनो जन्म में पुण्य का काम किहे रहे जोन पाई गया, और बेचारी कभो पाप किहे रही जोन तोहार साथ पाई गए, और कुछ ना। वैसे तू अवगुण छोड़ के जा सकत है, जवन अवगुण तोहरे अंदर है, बीड़ी, सिगरेट, दारू, शराब के। बात तो सही कहत हा भैया, लेकिन तुहू जानत है कि आदत के कौनो इलाज नाई न, आदत खराब यह है। और सब कहत हैं अगर तीरथ कैला तो ई सब छोड़ दिए के परत है। छोड़ी दी मान ल्या, तो सोची थी एक बड़ी समस्या है। अरे छोड़े में कवन समस्या है? छोड़ द्या जिगर मजबूत कइके। मर्द होत हैं जो आपन दिल मजबूत कइ लेत हैं, हियाँ मर्द बड़ी बड़ी चीज छोड़ देत हैं, तू तो एक ठो नशा का बात करत हा। मर्दानगी के का कहत हैं? बात तो सही कहत हा, लेकिन एक बात यह है, मान ल्या बीड़ी सिगरेट तक का, तमाकू तक का कौनो बात ना, लेकिन जौन दरुइया है, वोका केकरे घरे छोड़ जाई? सब दोस्त सारे कमीना हैं, सब पी ना जइहैं। सरऊ नहीं के, केहू के घरे छोड़ के धर के जाबे यहाँ दुई चार बोतल। अरे जनम पार छोड़े के परत है, ई आ तीर्थ पर गए के मतलब। ई नाई होत जय दिन गवा हा तय दिन छोड़े हा। अरे जा धस न मरेव, जा एक जीव मजबूत कइके छोड़ देव और चले जाओ। ई का कहत हा भैया, हम तो यह सोचे रहन कि कुछ दिना का छोड़ दिया भाई। आपै सब बतावें, जवन चीज छोड़ी जात है, वो एकदम से छोड़ी जात है। नशा पानी एकदम से छोड़ के तब मनई तीर्थ यात्रा पे जात है ना। अब ये सोचत हाँ कि जाबे, जवन बोतल दुई बोतल फालतू है, ओका दूसरे के यहाँ धई जाबे, अउबे तो लइके फिर चढ़ाऊ। गलत बात यह। माई बाप का तारे का है तो ई त्याग करा, आपन अवगुण छोड़ के सब पुण्य करे जात है, पाप सारा यहीं त्याग जा। वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।